एक काम कर, जो रजाई नाहीं बे, रजाई उठा ले, रजाई उठाओ। ले ये ससुर, होलई में धई के आओ। बात सुन, एका न ले जाए, होलई में धई के आए, रजाई फजाई सारे कपड़ा सपड़ा कुल चोराई ले, सारे सब फूंक दे। अबे तन्ने, अबे बात सुन। हाँ। बात सुन, देख, चंदा बटोर के अपने से का थे, जौन है पैसे पाए रहे, हाँ। ओकर ले ले दारू। हाँ। तो अब लकड़ी उकड़ी ऊपरी ऊपरी अगर ना जलउबा होली, हाँ। तो गाँव वाले कहीं ससुर अगली साल चंदा ना देब। हाँ, सही कहा था। तो अब काउ कइल जाए बताउ? काउ कइल जाए, तोहन जौन दिमाग बताओ, वही करब हम से। दिमाग ससुर का बताउ? हैं? अब देख, सब खियाँ लकड़ी ऊपरी जौन है ने, हाँ। मांगा जाए चल के। हाँ। और जे दे देंगे ठीक बा। हाँ, हाँ। और जे ना देंगे, हाँ। तो उनकर जौन है मड़ई सड़ई ना उठाए लेवा जाए। अच्छा। हाँ, उनकर मड़ई उड़ई उठाए के ले चल के ना, हाँ। होलिका में फूंक उठे। हाँ। और बात सुन, हाँ। और तैने जो हमसे कथी क्यों बतियात रहब ना, ओकर बहकावत रहब ना, तो पिछवारे से जाए के ना, उनके भिठौरे में से ऊपरी निकाल ले, लकड़ी निकाल ले, ना कुल चोराए ले, चोराए भाग ले। ठीक है, ठीक है। हाँ, और तू ससुर चंदा लगाए, हम मालिक बने हम, और तू बड़की बोतल ले आ दे साहब नहीं ते। अच्छा, ला, ला, बड़की ले। तो है ले। हमार छोटके में ना पूरा, हम बिना बड़की पिए ना, ना शायद। ठीक बा। पी ले, तू पीबे? हाँ, मैं पियब। ले पीऊ, जल्दी पीऊ, एक घूंट पिए बस, ज्यादा नहीं। पी ले। हाँ। और ना एकदम नसाए फुल तब चल जाए मांगे। हाँ, ठीक है मालिक। हाँ, पी, पीऊ। हाँ? पीऊ साहब नहीं ते। मालिक चखना में होता ना, और मजा आवत। और बात सुन, हाँ। अब की होली में डीजे जौन बाजे ना, डीजे, हाँ। ऊँक चंदा ले जाए। हाँ। और जौन रंगना उंगना ले जाए ना, हाँ। वो तो ऊँक चंदा ले जाए। कुल चंदा से जुटावे जाए। हाँ, और जौन कथे मुर्गा उर्गा अपने से खाब ना, हाँ। वो सबसे चंदा मांग मांग पैसे बटोर के, हाँ। बहकाए बहकाए। बता दे होली चंदा है। हाँ। हाँ। ओकरे बाद ना मुर्गा उर्गा बढ़िया से खावा जाए, दारू वारू छाना जाए। हाँ, हाँ। हाँ। चला। चल, चला मांग जाए। ठीक। और सुन, और लड़की उड़की भौजाई उजाई जौन बढ़िया बढ़िया होई ने, हाँ। उन्हन के रंग ना ज्यादा लगा जाए। हाँ, हाँ। हाँ। और जो फुआ उआ लगे हैं। हाँ। चला, ठीक है। भौजी उजी जौन है ना, अगर उनके यहाँ चलबा मांगे ने, हाँ। अगर देखे बढ़िया दिखा जाए ने, हाँ। तो अपन बातचीत कर लिए सेटिंग वेटिंग के। हाँ, सही कहा मालिक। हाँ, चला। आओ। भौजी के हम लगाब रंग ना। हाँ। अरे, केहू बा? केहू बा हो? जाई घरा में के देखी का? अरे ससुर, हिले के देखबा कौन ना, ये फूंक दे दारू ये पिया आगे नहाते हैं। हाँ, सही कहा रहा। हाँ, बात सुन। हाँ। केहू बा ना, ते बजाओ, ठीक बा, नाच ले बजाई। ठीक है, बजाता है। हाँ, बजाओ। रुक, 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 रुक। पहले ना हमका सुर मिलाओ, हम गाना गाओ, ठीक बा? हम गाना बहुत बढ़िया गाए थे, अब हम जब गाना गाओ ना, लता मंगेशकर उंगेशकर सब फेल हो जाते हैं। ठीक है, ठीक है, गावा। हम गावत है, तुमने ना नाचे, ठीक बा? हाँ। आई है होली, अरे आई है होली, सुनो जी घर वाली, आई है होली, सुनो जी घर वाली, आई है होली, सुनो जी घर वाली। रंग बरसे। रुक जा ससुर, रंग बरसे आज नहीं, हैं? रंग वाला भियान होए। अच्छा। हाँ। केहू बा? आवा तो। आवा। आवा। ए, पी ले जाके घूंट, पी ले। का हुआ है भैया? हम सब आए यही कहा को जाते। अरे, लकड़ी ऊपरी मांगे, जौन है ना होली भियान जले। तो होली के लकड़ी ऊपरी मांगे आई है, तो ई दारू से का करे पियत है? हाँ? हाँ। दारू? दारू जौन है ना, पी के ना, मतलब, काम अच्छा होत है। अच्छा, अच्छा होत है। हाँ। सब होली के दिन दारू पियत हैं, तो सुबह आजे शुरू कर दे हाथ गया। हाँ, तो हम सब होली के एक दिन बाद से और होली बीते के बाद पियत रहब। बटबई करत गया वैसे। हाँ। तै का घर में घुसत आत है रे? लकड़ी उकड़ी लेब ना। चल बहरे रहा, लकड़ी ऊपरी हमरे नाई बाटई। मालकिन लावा जल्दी जल्दी, जानता हूँ, आओ दुआर हमें से जाए बाटई। देखा भैया, हमरे लकड़ी ऊपरी नाई बाटई। पहले बात सुने। हाँ। ए, बैठ रे, बैठ। हाँ, बैठ। बैठ है। बैठे पहले। हाँ, बतावा। बात सुने। देखा, लकड़ी चाही, ऊपरी चाही, और लकड़ी जौन बा ना, 1 कुंटल चाही, मोटा मोटा बोटा। हाँ। और ऊपरी जौन है ना, चाही एक ट्रैक्टर, टाली भर के, ठीक बा? और साथे में 551 रुपये। तोहर से दिमाग खराब बाटे। आजकल जानता है, इंडक्शन पे खाना बनत, गैस पे खाना बनत, इतना ऊपरी लकड़ी के धरे, तोहका सब दे जौन आए होलिये जलावे बदे। हाँ, तो लकड़ी ऊपरी तोरे अगर नाई बे, तो का उसे खरीद के दे, नाई तो ओकर पैसे दे। हाँ, हला पैसे हम दे देत ही। हाँ। हाँ, और हमरे ऊपरी लकड़ी नाई ने, चला देख लेत ही, अगर होए थोर बहुत दे देब, शुभ होत देहे से। तो झूठ बोलता हूँ है। का झूठ बोलत ही? तोहरे कुल गजब बाटे, इतना बड़वा मनई हो के झूठ बोलता हूँ। केका दे, तोहका दे, केनका दे, बात सुने पहले हमार। काऊ? तोरे लकड़ी नाई बे? अरे चल थे देख लेइत न। तो जौन है ना बनायो चाल ये उतार के दे दे। अरे अबे घर पलेस्तर होत बताई दे तोहका। करे है, उतार ले। हे, हे, हे। ए, ए। तुसे के यहाँ है? तू के हो? हम के यही है, हमरे घर से पूछत हा, हम के यही। का हुआ है? का हुआ है? उधर, हैं? उधर। ए, ए, ए। हट जा। तू सबे नशा में हत गया। हे सुनबे, पैसवा का करे तू सबे लेता हत गया? एकर हम साथे दारू पियब खूब। चुप, चुप ससुर नहीं ते, चुप। हैं? काऊ कहा, काऊ कहा? पहले बात सुना, यहाँ रोका जिन, सुना, हमार सुना पहले। जौन ई पैसा बा ने, हाँ। एकर हमसे मंगाउब लकड़ी, जानता हूँ, लकड़ी मंगाए के ना खूब बड़ी होली जलाउब, और इतनी बड़ी होली जलाउब ने पूरा आसमान छुई दे। अच्छा, हाँ। मतलब उपरियो लकड़ियो तुसे मांगत हत गया, पैसो मांगत है। तो हाँ, देखा, तू थोड़ा लकड़ी ऊपर दे देबू तू, हाँ। और पैसो रहे, खूब मजे का जाए, तब बदरे में जाए। पहले देखा? सुना, तुसे हमरे घर आवे के रहा, दूसरे घरे ना मांग पाया। तो देखा, गाँव में तू से बाटू, गाँव से बाहर ना जाऊ, गाँव में एको घर ना छूटे, सब खिए मांगब। देखा, कुछ देख ना आई ना, बता देते हैं, ऐसे लुच्चे। सट के बैठ जाओ ऊपर मुंडवा पे। मालिक, मालिक, हमार से जोड़ी निक लागत है कि नहीं? एक नंबर लागत है तो ठीक बे। ए, नटई दबाई दे, मर जाबे। मालिक, यहू लिया चली क्या? कहाँ लिया चलबा तू हमें? सतवा मेरे सबके। अब हाँ, उहे डंडवा जवन ले है ना, उहे ले लागब वही मारे ए, दे पैसे, पैसे दे। हला ला, पैसे ला। पैसे दे, इतने में समझा दे, फुल खम्हा आ जाए। काऊ कहा? मतलब इतने में लकड़ी मजे का आ जाए, होलई बड़ी जले। अच्छा। हाँ। चलो, ए? चलो, ऊपर ही लकड़ी दे दे, मैं सही के। चला, देख लेता ही। हाँ। चलो। टोप से टोप लगाया है। चलो, उठत जा। कहाँ रखे हो लकड़ी के? अरे हाँ ही बा, चला देख ले बा कि नहीं बाटे, उहो कोनो कन्फर्म नाई नहीं। वो भिठौरा बा का? हाँ, भिठौरा बाटे, झलासा बा, कुल हुई भाई जात हम रहा। कहा दे, चालिया ला उतार दे दे, तो आज जौन घर सरबा ना, वैसे प्लास्टर कर लू, ऐसे ऊपर से लोकाए लोकाए। अरे हाँ, ऐसे कतम होत है, चला जाइए ऐसे। चला ठीक बा। चला। चला, चला मालकिन। यार देखा, इनसे डोलाता ही नहीं ने। देखा भैया, हमरे इहे पाती बाटे और कौनो ओस जौन है लकड़ी ऊपरी नहीं बाटे। तो एकदम पागल है, पाती का होए? पाती रखब 2 मिनट में बरी के बुत जाए। हाँ। देखा, हम सब मोट मोट लकड़ी और बोटा चाही, काहे से ना खूब आसमान तक गाजे, पूरा बदरे तक, ना विश्व रिकॉर्ड बनाऊंगा होली जलावे के मामले में। अरे, तो इहो रिकॉर्ड बनाई दे, और तेज बरत है। ए, टकला हुलाक धरे, हाँ, हाँ। ए, एक चिबिल्ली के बगल कर, ठीक है ना, हमसे दारू पिए ही ना, हमारे से मूड सही नहीं बे। भैया, भैया, सुना। हाँ। अगर ये लकड़ी ऊपरी ना देता है ना, हाँ। ले चला इनका बेच दे, एक ट्रक लकड़ी ऊपरी पउबा। अब वहीं लागो मारे, इनका समझाई दे, बहुत ज्यादा ही बोलत है इन्हें। वैसे बताइए, एक बात जानता हूँ? हाँ। गुस्सा बुझे ना? नहीं। तू जानता हूँ, बहुत खूबसूरत लागत हूँ, हमसे प्यार कर ले तू। देख ले बिट्टी, इनका सब ये कपड़वा निकार के बंदा तो हमें खोली का मनाई दे। ए, करियाऊ। You are very beauty सुंदर। हाँ, you are ना वेरी बहुत खूबसूरत। हाँ। तू सुबह पाती ले जाबा कि ना, चली अंत ही हम। पाती न चाही, जहाँ रखे हो लकड़ी ऊपर ही हमका सब खूब चाही बड़ा बड़ा बोटा, काहे से हम सब बनाए रिकॉर्ड बनवाई यही होली जलावे। तब कहा तही लाइक धरे हा जोन लेबा। तो भाई ना तो कर और पैसे दे, अलग से पैसा दे, 2000 दे। पैसे कमाए के दिन हा। पहले बात सुना, ए। हाँ, दे। तई सारे ज्यादा चढ़ के तोरे का? मालिक भर लेने आए का ना? हाँ, भर ले, भर ले, भर ले। नहीं। होश में नहीं है? नहीं। ले और पीऊ, पीऊ। पी ले, होश आ जाबे। ओका गजवा सुहा देता हो, पगला जा ससुर। हे भगवान। ठीक बा? अच्छा, तू सुबह चलत जा, अब कुछ ना, अब चलत जा। चली? अब निकल जा जैसे। हमका होली चाही, चाहे जहाँ से चला और दिखावा। पैसे दे दे ना। नहीं, पैसा और चाहिए। चला दिखाई देते, चला, तोरे से विश्वास ना है ना, चला दिखाई देते, चला। चला, तो ए मेहरारू, ए। हाँ। सुन तो बात सुन यार। का हुआ है? ये ऊपरी लकड़ी तोरे गजित बा, कितना हियावत है रे? अरे भैया, ई हमार नाई है, ई पड़ोसी के है हमरे। तो हमसे ज्यादा जैसे लगा तहन बेहोश है। कहाँ बेहोश है? बतावत तो बाटी। अच्छा, बेहोश ना है? नाही, चलत जा। ले, दारू पी ले, बेहोश हो जाए। अब लागा मारे हम। ए, काहे झूठ बोलत हूँ? सब तहार है नहीं, सब गजा है ना? हमार नाई है, तुसबे काहे मानत नाई है, हमरे पड़ोसी के है। भैया, तू मानत नाई है, कहा था अब भाई हम फोन लगाए, जानता है, इनका बेच उठा तब भाई। हाँ? ए, हाँ। नटाई। ए, चुप रहो ना तो कहना, भर के ले चला बोरा में ना, दुबई में सप्लाई के देब, ठीक बा, हुआं जौन है, सेको खरीद ले ही। अच्छा, अब चलत जा। हाँ, बहुत होई गवा, आवा। चलत ही। आवा। हाँ। अरे, आवत जा, आवत जा, 3 दिन से लगाए बाटू, आवत जा। कतौ वहीं दौड़ावत हो, कतौ वहीं दौड़ावत हो। अरे, देबो करबू लकड़ी ऊपर, कैसे दौड़ाबू? जब तोहका सबे देखाई देहे, जवन रहा कहे भैया लाई ले, तोहका सबे भरोसे ना, विश्वासे ना, तू से से पीछे पीछे घूमत हा। तो हमसे का करी, लकड़ी ऊपर अगर ना रहे, तो होली कैसे चले? अरे तो दूसर दुआर जाए के मांगा, दूसरे घर मांगा, अब नहीं, अब ये से निकल जा, जा हमरे घरे कुछ ना भैया, जौन रहा तौन दई दिहे, जौन रहा तौन दिखाई दिहे। चला ठीक बा, कब का टाइम वेस्ट कर दो यार, दौड़ाई के। ए, जाता ना तो के पकड़े बाटे। ए, चल। मालिक कहता ना, एका उठाए चले। अब मैं उठा ले जा तो लेबू ही। अरे तू सुबह जात जाता है यार। ए, आओ, चल। जा। चला। पाती भर लेहे बाटा। उहो लेहे जाए जौन बचा बा। हे भौजी। हाँ। लकड़ी ऊपर ही तापन रही के सुन से झूठ बोलू हो। अरे चुप मारे रह तू बहिनी, वो तो हम जानत हई अपना यहाँ, उन्हन पियला रहन, कैसे उन्हन से जीव छोड़ाए है। अगर कह दे होइत ना कि हाँ भैया ये हवाई मतलब उन्हन कुल उठाए ले जाते हैं। अच्छा ठीक हुआ बा। हाँ चला। आओ तुरंत जल्दी जल्दी आओ। अरे मालिक, रुकबा? हाँ, हाँ, बताओ का है? अबे तो ही आए रहा, तो ही रास्तों पे ही तो आए रहा, हाँ? अरे ससुर, ही आए रहे, जनबा ये नहीं कुछ। हैं? जौन मोटकी मेहररुआ ना रही। हैं? उही ने उपरिया लकड़िया कुल उही के है। हैं? जानता? हैं? वो हम कहते का दिन हमार ना होई, और हम कहते जानते हैं दारू पिए, हमसे नशा में बाटे, चूतिया ही पागल है। हाँ। और लेकिन उन्होंने बड़ा हम चला के हम कुल जानी थे। हाँ। चल भर जल्दी, जल्दी भर, भर। हाँ मालिक, हमें दारू ही ना चढ़ी रही लेकिन। हाँ, हाँ, भर, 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 भर। कुल भर ले, कुल चोराई ले। मालिक, लेकिन चोरी करत ना गलत बात है। सारा वह पट्ट से मारब, गलत बात ना, सुर कहाँ से आए? अब चंदा जौन पाए ओकर कुल दारू पी लिए, अब लकड़ी उपरी कहाँ से आए? लोहिया, लोहिया, मालिक चोरावत है। चल सारे। ससुर, अपनी ओर कहा तू? हैं? सारा हमरी ओर से है। मालिक, हम तो नहीं सही। हाँ। अच्छा। भर, भर, भर। ते ससुर, दे, उठाओ, उठाओ, लकड़ी उठाओ, लकड़ी। अच्छा, अच्छा। हाँ, ले, हम लकड़ी। चोर है। हाँ, सारे तहु चोर है, लकड़ी ले। उठाओ लकड़ी। अब बात सुन, हाँ। सुन बात। तोने दोनों मिली जौन है ने, हाँ। एकर लइ जा ने, हाँ। होलई पे ने, हाँ। होलई पे रख के आओ। अच्छा, अच्छा। होलई पे कोने रख के आए, हाँ। और चुरा दे कोनो ना सारे, हूँ से उठा ले जाइए। ए, आ भाई, तोने भैया। रख के आओ, हम चलते हैं आगे, हाँ। हाँ। चलिए और कितना चुराई ले। अबे भाग गया जल्दी। ए, रुका, रुका। कब है? जानता है? हैं? हमरे लगावे के नाहीं बे। हैं? हम ही चार पाँच ऊपरी चोरा लेते हैं, ठीक है? लगाओ ससुर, का करबो, का जमाउबे? अरे यार, लगाओ ना, बताओ तनी, ओको बताए जिन, ठीक है? कहाँ लगावे पगला? चूल्हा में, और कहाँ है? तो ससुर बताओ ना, चल धर घरे भाई, धर ले। ए, हम चोरा लेते हैं। हाँ, हाँ, धर घरे में। आवा, आवा। हाँ। जानता है? हाँ। हम आपन ही कुरी देते, ठीक है? पूरा ससुर। अरे रुक, हम उधार दे, वजन बाटे, ये झूठे ले चल तू अपने घरे ले चला। हम घरे फरे न ले जाए, वहीं धर जा, पर लगाओ। जाए दे, चला मालिक बताए देवा जाए, हाँ भाई। ए, ससुर यहाँ पी के बेहोश भए हैं। गाड़ी पी ले ही होश ना रही है सोवन। मालिक, ए मालिक, ए, उठा। हाँ। उठा, चला, अब कतहूँ और मांगा जाए। ये बताओ, जौन तुन्ने लकड़ी ऊपरी ले गए रहे, हाँ। ओका होलाई धई दे? हाँ मालिक, एकदम बकायदा हम सबने सजाए के ओका होलाई धई दे बाटी, कौनो टेंशन नाहीं ने, तो ओका वहाँ जाके देखाऊ जरूरत नाहीं बाटे है। अच्छा, तो होली पहुँचा दे? एकदम बिल्कुल मालिक, तू वहाँ जाबे जिनकी है, हमसे पूरा काम हो के संभाले यही एकदम। हमहू लखत लखत 1 घंटा हम कह के सराय आवत नाहीं है ना, पी के जान नसाए गए ना, सोए गए। मालिक, हम सबका सजावे लागे भाई जाना। चल, चल, ठीक बा ना, हाँ। चल और मांग जाए। हाँ, ठीक मालिक, चला, उठा। उठाओ। उठ जा। उठाओ रे। चल, आओ। चला। केहू बा? केहू बा? अगर केहू हो आवत हो। तू रुका, तू हम जात ही, हेरत ही। ए, हाँ? ससुर, रुक जा, पिए आ, मैं कौनो मार के तोहर हड्डी उड्डी तोड़ देही, ठीक बा? सारा हमेशा लबर लबर कूदे लबर, हम जात ही, हम जात ही। जा ससुर, जा लिया जा। नहीं, मार देही बा। मार नहीं, हाँ बा, ससुर। चला। पहले बात सुन। हाँ। हाँ। देख, देख, ये एकरी ये लकड़ी उकड़ी कुछ दिखात ना जानते है। एक काम कर, जो रजाई नहीं बे, रजाई उठा ले, रजाई उठाओ। ले ये ससुर, होलाई में धई के आओ। बात सुन, एकन ले जाए होलाई में धई के आए, रजाई फजाई सारे कपड़ा सब रहे, कुल चुराई ले, सारे सब फूंक दे, ठीक बा? ले जा रखा हो। मालिक, हम अपने ही ले जाएंगे। अब ऐसा रहो, पट्टा से मारा, अपने ही ले जाए, जैसा एक होलाई चला जाए, एक होलाई में फूंक जाए। ठीक है, ठीक। धई के आओ। है क्या? जा। कम से कम काहे रजाई के काम बनाबा, हाँ। रजाई में फुकवा दे जाए, होलई ने खूब आसमान तक जले। हाँ, एकदम ऊंचे तक जाए। हाँ। हाँ। क्यों बा? अब बताओ। का हुआ है भैया, केस तू से कपार खाए हगा? तू ना बहुत नहीं कहू, हम तोसे बियाह करब। अनहरू नहीं के देखना, ये हमार बियाह भवा बाटे। ए ससुर, भाई पट्ट से मारा ससुर, यहाँ ये बियाह करे, यहाँ होली मांगे। पहले बात सुना, हम सब ना आई है, क्या होते होली के ना लकड़ मालिक भाई आए। ससुर चुप रहो, चुप रहो ससुर, चुप। बात सुना, हम सब ना आई होली के ना का होते ना लकड़ी उपरी और खर मांगे जानता हूँ, और चंदा हमसे मांगे आई है, हम कह सके ना 2000 रुपये चंदा दे दे, ओकरे बाद हमसे जाई। पिछली साल तो ले गए रहत गा तुसे, एसो आए रहत गा नहीं? एकदम पगली नहीं हो का? पिछली साल ले गए रहत का, अब की ना ले जाब? होली जवन है ना हर साल चलत है। अच्छा तू ही बतावा, आज तू खाना खाओ, भियान खाना ना खाबू? काहे ना खाबे? तो फिर तो ऐसे होली जवन है ना, आज अगर जली बा तो भियानो जले, परमो जले, होली रोज जले। एकदम मोर खा रहा था, सब कुछ पता नहीं होली होली क्या होता है। अच्छा, तुसे चंदवा मांगत आहत गए, उही के दारू पियत आहत गए ना? एकदम पगले नहीं हो का? हमसे जौन चंदा मांगी थे ना, ओकरे पैसे के लकड़ी आवत है, उपरी आवत है, और आवत है डीजे साउंड, पूरे गांव में बाजत है, ठीक बा? ऐसे हमहू पहले करत रहे। हियाँ लावा, हमहू पी ले थोर के। हैं, बड़ी ऐसा तो मेहरारू हम पहली बार देखे थे। ए, कम पीऊ, अब आए नसा जाबू ना, घरे वाले ने मार भगा दे हैं। अबहीं के रच के मन तृप्त भवा। अब ज्यादा पिए कर भैया हूँ। अरे, हम बहुत पिए यही दारू। अरे, हम ऐसे न मेहरारू पहली बार देखत है यार, हर हाथ मेहरारू जौन पियक्कड़ होई। मालिक, हम पहली जीवन काल में पहली बार देखत है ये, और तहु चट्टे रही का, इसे पहले चुरावत हाँ, हाँ, रही। रुक, रुक, और पियो, और पियो, हाँ? और पियो, ले, ले, पियो। ले, पियो, पी ले। पी ले। मालिक, हम कहते पी लेत ना। हाँ। एका जानता है, उठा ले चले ना, यही की जवन है, बेच बेचेंगे ना, दारू की व्यवस्था हो जाए। ससुर जानता है ये ना, कुछ और पियो। हाँ? हे, हे, और पिए, और पिए। का कहते हैं? पियो, पियो, पियो। हाँ। पिए, और पिए। पिए। पियो। पिए, पिए और पी ले। अच्छे से पी ले। अब बात सुन, बात सुन। हाँ? ये जानते हैं, पी ले ज्यादा, हाँ। एकरे होश चेत ना रहे ना, हाँ। एका जानते हैं, हाँ। उठाई ले चल, हाँ। अब इसे जानते हैं ना, हाँ। कथी ना बियाह कैले हो जाई। हाँ। लेकिन तै नहीं, हम करब। हम पहले कह रहे हैं ना। हाँ, तै कह रहे, तोसे ना तोका दूसर देवाओ, काहे से ना, ई बा, अच्छी बा, देखे में बढ़िया बा, ऐसे हम बियाह करब। हम केहू से ना बियाह करब। बात सुन पहले तू। रानी, बात सुना, जानता हूँ, तू नशा में बाटू, हम नशा में बाटी, अब दोनों जने हमार तोहार दोनों जने के ना जोड़ी बने। अब तू ना एक काम करा, जा लेके आवा लकड़ी और उपरी लावा और 2000 रुपये चंदा लावा, हम सब जाई। जा लाओ, पैसा लाओ। पैसा? हाँ, पैसा लेकर आओ जल्दी। चलो ठीक बा। हाँ, देखो गिरू परो जिन। मालिक। हाँ। मालिक, उन्हीं के बाद देखा, हमारा को काम होई चाहिए, जानता है। उठा ले, उठा ले, हाँ। उठा ले, हमरे उठा ले। चक्कर आवत बहुत तेज। ले पैसा, तोर चक्कर आवत बा? हाँ। ए, उठा ले, हाँ? उठा ले। उठा ले चली? हाँ, दे। कहाँ ले चलब? ससुर ले चल, घरे बियाह कैले है। हैं? हाँ। ए, तो कहे कि अगर लकड़ी जरूरत ना रहे ना, हाँ। क्यों गैस उठाई ले, वही छुआ दिए ना, होल के जल जाए। एकदम पगले नहीं हो का, गैस से होली जलत है? हाँ। करे? नहीं। हाँ। पागल, एकदम पागल। अगर गैस दग जाए, गैस मनई मर जाए। बात सुन, आज के जमाना में ना, हाँ। कौथे ना लकड़ी ऊपर केहू थोत नहीं। हाँ। हाँ। हाँ, ई सही कहत बा। हाँ। जौन गैस होई ने, ओका गैस ले ले। एक काम कर, जानते हैं? हाँ। गैस ले ले, गैस जौन जला दे हो जाए ना, हाँ। जला के सारे तेज कर दे हो जाए ना, हाँ। खूब तेज होली बरे। हाँ, अरे, हाँ, वैसे ना, हाँ। कभो जिंदगी में न मनाए होबा, वही से मनाओ। रानी, रानी, एक काम कर, तू जानता हूँ? तू ना जा, का होते ने, तो अगर गैस होई ना, ले आवा गैस। जा लेके आवा गैस। गैस? हाँ, लेके आवा। हम ना उठाई पाऊ। हाँ, ए, जा उठा ले, जा, जा, जा उठा ले, ए, जा उठा ले, जा। जा, जा, जा लेके आवा। तोहर असली है ना? हाँ, हाँ, लेकिन जा गैस दे दे, जा। जा गैस ही ले, जा, जा, जा। पकड़ा, हमार ले रहा ना? हाँ, जा, जा गैस लेके आवा। मालिक, कम से कम ना 10 गैस जवन है ना, होली में जलावा जाए। बैठ पहले। 10 गैस। बस, देख। हाँ। गैस से होली अगर जलवा दे हो जाए ना, हाँ। 10-20 गैस मांग ले हो जाए, हाँ। तो तेज हो जाएगी नहीं? हाँ, एकदम पूरा, एकदम फुल, एकदम चपुआ, एकदम जान ला करे, उ जान ला। बदरी में पहुंच जाए। हाँ, एकदम बदल जाए, ओकर जवन है आग। तो अपन से नाम होए? हाँ, नाम होए मालिक। ठीक बा। हाँ। ये बताओ। हाँ। दू जगह से पैसा मिले, का हो जाता है? हाँ। इतने में बताओ, कितना दारू आ जाए? एमे से ना कम से कम 3 किलो दारू आए। अरे ससुर, 3 किलो दारू आए, लेकिन जौन 3 किलो दारू बने, हाँ। वो तो एक दिन भरे के ना आए। अब फिर मांगा जाए ना भाई, केहू द्वारा और मांगा जाए। चल ठीक, कहूँ और मांगा जाए, हाँ? हाँ। हाँ। चुप, चुप रहो, चुप रहो। आइए गैस लेके। हाँ, मालिक। एक काम कर, तै पकड़ जानते गैस ना? हाँ। तै गैस ले जा, होलई में ना धई जाऊ। उठा मुड़े पे, ओकर रख दे। दारू के दे। हाँ। तै गैस है, उठाओ, उठाओ, मुड़े पे उठाओ। देखे बारे जिन, जब 10 इकट्ठा हो जाता, अबे बारा जाए। अबे जिन बारे। हाँ। ठीक है। हाँ, रखा होलई में। हाँ। हाँ। अब एक काम कर। हाँ? अब जानता हूँ रानी ने, तू ने का कहते, होश में बाटू? हम एकदम होश में ही। ए, तोके बताई, हाँ। तू सब बहुत अच्छा मनैया है। हाँ। काहे से कि ना, दारू तू सब पियावत गए, हाँ। हम नैहरे में ना पिए रहे बहुत दिन के बाद। और बियाह पीबू? होई, बियाह होई ना, ये पिए के ना पियावत ही। और पीबू? माल, माल, माल पिया, पिया। अब और पी ले। जब पी ले ना, फुल नशा जाए ना, हाँ। तो देखो उठाई ले। हाँ, मालिक अब चढ़बे करेंगे। हाँ, एकदम कुल पी ले, पूरा खम्मा पी ले। हाँ, बढ़िया लागत हो। बस मालिक, हाँ, मालिक। ना, और पी ले रानी, और पी ले। मर जाए। ससुर मरे ना, बेहोश हो जाए। हाँ, बेहोश हो जाए। और पीबू? मजा आवत बा? हाँ, हमका लागत ना जैसे बहुत पुरान पियक्कड़ हो। बहुत पुरान। और पी ले, तब और पी ले। बड़ी बेवड़ी लागत हो। हाँ, बेवड़ी तो हवे कि तोसे से ज्यादा। हाँ। अब देख, अब देख, नसात बा, नसात बा, देखो, आँखों को, एक आँखी को उल्टा था, देख। लाल, लाल, लाल। अब चली? हाँ, दे, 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 उठाओ, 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 उठाओ। उठा ले। हाँ, उठा ले। अरे, चल, सारे बियाह तोर करा दे। हाँ, चल, उठा ले। बियाह करा दिया, दोस्त ना। हाँ, उठा ले, उठा ले। चल, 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 चल। हाँ। सुन, बात सुन, ए, हाँ? सुन, छोड़ो का, छोड़। छोड़ से सुन नहीं ते। अरे। सराऊ लाद लिया, चढ़ा लिया, ऐसे बियाह हम करब और छुअत तू है। देखा, बियाह, अब हम करब बियाह। बियाह ससुर हम करबा, पी ले यार ससुर बियाह करबा। आइए मालिक। धर दे। हाँ। ठीक बा, ठीक बा। तू सबका झगड़ा करत हत गा आपस में। हाँ। अब तो तोहरे साथे रहब हम ना। हाँ, साथे रहबू ना, सब केहू ना मिल के दारू पिए जाए, और ओकरे बाद ना रंगना तोका हमसे बिहान ना होली के दिन ना, फगुआ के दिन ना रे। फगुआ के दिन, हाँ। हाँ, तोका हमसे रंगना लगाऊ, हम सब रंगना हर साल लगावत रहे, भौजी उजी रोबाई, अब तू हमका तक मिली हुए रंगना लगावे खातिर। हाँ, तोहरे सब साथे होली खेलब ना। ला पिए, ला पिए, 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 पिए। पियावत है, हाँ? हाँ, पी ले, पी ले। ज्यादा पी ले, आई देबा ना, हाँ। हम बेहोश हो जाब। बेहोश हमसे वो चाहते ही है। हाँ? हाँ, चली रे। चला। हे, ले, पकड़ ले, पकड़ ले। चला। चल लेके। चला। चल, अब, हाँ, एकदम पी ले, पी के एकदम अब जानते। रोज दे जाबा हमें तू? दारू? हाँ। हम सब रोज दारू देवे ना, दारू देवे ना। तू ना जान ल, तू उठत बैठत ना, पानी के ना दारू पीऊ। अरे, जाने होइत ना, पहिले तुहीं से बियाह कर ले। हाँ, सबसे ना, सिर्फ हमसे। है? हाँ, हम आओ। चल ठीक बा। अरे, तुहू रहबा ससुर ना। तुहू हाँ करता है, हाँ करता है, हमहू हाँ करता है। ससुर, एक मेहरारू के जन से बियाह करे? होइ जाए, होइ जाए। ससुर, सब बियाह करबे? हाँ। सुना, जे चला, ठीक रोज दारू पिया, वही के साथ बियाह। हम सब तिन्हा मिल के दारू पीत है, तो मिल के बियाह करब। हाँ, ठीक बा। चल, चल, चल। चला। बड़का बाबू। चला रानी।